ए चिथरू, चिथरू हो, अरे यार, ये चिथरू कहाँ चला गए? वही पनवा के ढाबलिया पे गए हैं पान खाए शायद। हाँ भैया, आइ गए, बताओ। अरे यार, बियाह होत बाटे हमार, कहित है मंदिर में खड़ा आई दुइनो परानी, और तू कहाँ गायब होइ जात हो दौड़ दौड़, हमरे समझ में ना आवत है। और ये बताओ चिथरू, तुहें हम कुल व्यवस्था सौंपेन नहा, भाई कवन मेर व्यवस्था तू देखत हो यार? ना एक्कौ मनई, ना एक्कौ मेहरारू, ना कैमरा वाला, ना केहू, कौनो निशानी तो चाही कि नाहीं चाही बियाहे के? भैया, जैसे कुल बहुत सोच के किहन है, मान लिया वीडियो कैमरा वगैरह कुल बनवाए दी तो रील उल बन जात है, और मान लिया अब घरा जाओ, पता नहीं कितना बवाल हो जाए, का हो जाए, थाना पुलिस हुए, तो अबहीं तो हो, चलो आपस में ही हो जाए कि हाँ बियाह हुआ नाहीं किए है, ई कह लेबो, बच जाबो। और जब कुल सबूत रही, 10 मनई रही हैं, तब कहाँ बच पाइबो भाई? नाहीं, नाहीं यार चिथरू, तू बहुत सही सोच्यो। ऐसे ही कि हम नाहीं चाहित बाटे कि झगड़ा हुए, हंगामा हुए। यन्हे लइके हम दुइ चार दसे दिन खाली यहाँ रहब, ओकरे बाद निकल जाब बम्बई, यहाँ थोड़ी ना रहिहैं। और वैसे वन्हा हम इहो जान लियो कि बिल्कुल छोड़ा ही समझो। हाँ, नाव मात्र क हई कि हमार मेहरारू हो, बस खर्चा पानी दे दे, बाकी कौनो मतलब हमसे नाहीं है उनसे। हाँ भैया, तो उहे सोचन बाद में कोर्ट मैरिज कइ लियो, बाकायदा धूमधाम से कीन जाई, पार्टी दीन जाई, गाँव गिराव सबका खिलाई जाई। अभी थोड़ा चुपचाप ऐसे राखो, जानते हो नाहीं, 10 दिन। ई बताओ, तू अपने घर वालन के डेरात हो? कहत रहो हम केहू के नाहीं डेराइत है। अरे यार, हम केहू के नाहीं डेराइत है, घरा बहरा में हम केहू के तनिक भर नाहीं डेराइत है। दरदराए तुम्हें अपने घर ही लइके चलित हौ, का कहूँ यार वार थोड़ी ना हम बैठब या लइके जाब। बस तू खाली देखा करो, तुम्हें कुछ बोलही के नाहीं बाटे, जौन बोलब तौन हम बोलब, जौन निपटब तौन हम निपटब। तो भैया चलो मंदिर में खाली देखो, दुर्गा जी के सामने जयमाल हुए के रहा, होइ गए। अब मन से मान लियो पत पत्नी हो तो चलो घरे चला जाए, बाद में कुल होई कार्यक्रम। अम्मा रे, ए अम्मा, अम्मा, कहाँ चली गई रे? का भय हो, बोलती नाहीं अम्मा, अम्मा तहार कहूँ चली तो नाहीं ताला वाला मार के हियाँ? नाहीं यार, उ अंदरवा हुइहैं, दरवाजा बंद करे हिन, नाहीं तो पिछुआरवा हुइहैं। ए घुरचाहे, घुरचाहे हो। हाँ भैया, बताओ। अरे यार चिथरू, देखते हो हमारी अम्मा कहाँ चली गई? ना अम्मा दिखाई पड़े, ना भौजी दिखाई पड़े, केहू नाहीं दिखाई पड़त है। देखो पिछुआरवा तो नाहीं है। अरे कुछ झटके उटके हो तो हमहू के दियो, हमरो खर्चा पानी चले। अरे यार, जब प्लान थोड़े बड़ा हुए ना, तब बर्दाश्त करे के सीख लियो। फुटुर फुटुर कूदो ना। अबही कहाँ झटक पाएन है? और जब झटकब तब दिया, विश्वास तुम्हें हमरे भाई की नाहीं। का हो रे चिथरुआ, का बतुआथे फुसुर फुसुर? अरे भैया, हमरे कानों में कहत रहे कि मैंने जौन तू कहत रहे तो उनको बतिया सही है, पैसा कौड़ी वाले हैं कि वैसे हैं नहीं। आजकल वहाँ चला जाते हैं लोग, सुना है, वहाँ बंगाल साइड में कहूँ चला जाते हैं, खरीद के ले आवत हैं, बताइए तो हमरे राजमहल है, कुल ऐसो आराम है, यहाँ आवत तो पता चला छपरक घर है। तो कहते कहूँ ऐसे तो नहीं है, नहीं भौकाल मार दियो, हमारी जिंदगी मिटाई दियो। अरे चिथरुआ, तका तो कुल पता ही है। और दुआरा महारा हमरे घर के देखी ली हैं, अबे अंदरो चली के देख ली हैं कवन मेर का है। अरे सुड़किया, ये क्या हुआ रे? अरे अम्मा, नाहीं जानी पायु, ई तहार दुल्हनिया हुआ, छोटकी पतोहिया। आ हे रे दादा, करे दहिजरा पोतवा न तई मारे, न तई मारे साथे गया तो कहा जा भगवती लइका चले जाए। मने हमार पतुआ हुआ रे, हमार पतुआ जौन हम लइका आएन तवन हमार पतुआ हुआ, हमारे लगे है, हमार सेवा बर्दाश्त करे से, हमें बनावत है, खवावत है, और का चाहिए, हमार बात ही मानत है। अरे अम्मा, जौने का हम मेहरारू आपन मानित है, उहे तो तोहार पतुआ हुआ है, नाहीं तो बस दुनिया में बहुत पतुआ बाटी। दहिजरा के पोत तो का भगवती माई लइका चले जाए तो कर खटिया निकरे। मेहरवा, दहिजरा के पोतवा तो यह करत है रे। अरे अम्मा, लेकिन भाई का बताओ ई? दहिजरा के पोतवा तोहार दुनिया मार निकरे, तोहार खटिया निकरे, तुहे हई का भगवती लोढ़ के लइका चले जाए, तोहरे देहिन पिलुआ परि जाए, तो यह कुल करम करे है। अब के तुहे सलाह दे से बताओ ये? अरे अन्ना भतार के तो बिटिया कहाँ नक्का मिनट रहाई दिया, चौरासी कर दिया हम। अरे बाप रे, ये तो लागत है मैटर बहुत गहराई है। मौके से भाग लेने, बीच में कहूँ चपेटे में हमहू आई जात, पैसा वैसा बाद में देखा जाई। अरे अम्मा, तू का फालतू में बोलत बाटियो? ई तोहे खाना पानी नाहीं बनाई देई, ई तहार सेवा नाहीं करी, बताओ ही। और तुही तो कहत रही कि उ करिया है, उ करिया है, उ करिया है। बस इतने में तोहार इज्जत है, इतने में इज्जत है, तो इन्हें जहाँ से लेके आए, वहीं लेके जाओ, फेंक के आओ। अने भतार काटो बिटिया के हम घर में अपने रहाई देबे, एक अतवार न निवाह देबे इन्हें हम। ई अम्मा का बोलत ही, क्या का बोलत ही, तनी देखी तो, के हुआ अम्मा से झगड़ा करत है? के हुआ अम्मा? अरे बाप रे, ई तो हमरे कल्लू बप्पा हुए। अरे हमरे कल्लू अरे ऐसन है ना, ऐसन है, ऐसन कोनो मैटर नाई है। तोरे सब रहो घर मा ना, तोरे सब घर मा रहो, कोनो ऐसन मैटर ना। रो ना हे कल्लू मम्मी, रो ना। तोहन भगवती माई लइका चले जाए, तोर खटिया निकरे, हम तोहन घर मा नाई रह जाब, हम तोहन घर मा नाई रह जाब, हम पत पतोह लइका रहब। अब खड़ा ना रहा हमारे आँख के सामने, भाग जाओ घर से, भाग जाओ, चला जाओ घर से, हम तोहन घर मा नाई रह जाब अब। अरे अम्मा, कल्लू के बापा के ना भगावा, ना भगावा अम्मा, नाई तो हम नाई रह पाएब। अरे अम्मा, कल्लू के बापा के ना भगावा। अरे हमार कल्लू के बापा। कल्लू पप्पा, तू हमरे में कौन कमी पायो जौन हमें ऐसन करो, बताओ ए? हम मानी त हम तोर लायक नाई रहन, करिया रहन, लेकिन एमा हमार कवन गलती रहा? बताओ कल्लू पप्पा, हम जानी त हमरे दादा माई तोरे मूड़ बांध दीन हमें, लेकिन हम का करी कल्लू पापा? नाई, नाई, कल्लू मम्मी, कौनो कमी नाई पाए, ऐसन है ना। तू अंदर चलो, तू अंदर चलो, अब हम मामला रफा दफा करीत है, ठीक है? तू परेशान ना हो, तू जवन कहबो हम तोहरे लिए तवन करबे। हे, हे, सुनो ई, मामला कौनो रफा दफा नाई होई। हम इन्हें लइके नाई रहाई दियब तुहे, जानो कि नाई? हैं, ई मनसूबा दुहु की हेरे हो कि इन्हें लइके हम रहाई दियब तुहे। हम तुहे लइके नाई रहाई दियब, हमें लइके तू रहो, और इनसे छोड़ो। अरे चुप रहो यार, मौके पर तो ना बोलो। हम जौन तू कहबो तौन नहीं करबे, लेकिन अब खर्चा पानी तो बेचारे के देहे के परी। बस एका थोरे खर्चा पानी दे दियब ना, यही में खुश रही, जानियो। तो चुप रहो, तुहे लइके रहब। का होई गा हो दखिनहा? ए दखिनहा। अरे मोरी मैया। अरे ललका जीजी, का बताई। अरे मोरी मैया। ई का होई गे मैया? ई का हो छोटकनू? ई का किहो बाटे? अरे भौजी, अब का बताई, गलती होई गए हमसे, तो अब का करिए, इन्हें कहाँ बहाई देई? ऐ जाओ छोटकनू, यहाँ कोनो गलती हुआ है? ई कोनो गलती नाई हो जानियो, ई तोहरे दीदा के चप्परई हुआ है। हाँ, हमरहू पाँव के मर्द है, हमरे से चाहे जौन पूछ डोलावन है, लेकिन उनके से जान लो एकदम पत्नी मरता है। अब ऐसन तुहे नाई करे के चाही, जाने के नाई। भले तहार मेहरारू सुन्नरी नाई रही, लेकिन बेचारी बहुत काम काजी रही। कपड़ा लत्ता धोवे, हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, ई धरती में नाई समाई। अब ऐसन अंधियार खाली तोहरे ही घरे हुअत आए, और केहू घरे गाँव में नाई हुअत आए कि उतना नाई छरछरान है जितना तू छरछरान हो। का होई गे रे ललकी? ए ललकी, के का बोलत है? अरे हमारे जीजी, आओ तनी तमाशा देख लियो कल्लू के पापा के। हे बहिनी, जात रहन खीरा तुरवावे खेते महिया, लेकिन अच्छा लाओ देखी ले का होई गए। ए, ये का हो? अरे छोटकनू, ई कौन करम किहे हो भला भाई? भौजी, कौनो करम नाई किहे ना, जौन हमसे गलती होई गए, तो हम मानित है। लेकिन नाई, जब हमरे माई, हमरे दुल्हन मिलके इतना विरोध करत हैं, तो हम घर छोड़ के उन्हें लेके जाइत है। काहे से इन्हें छोड़ी नाई पाई, इनके केउ है नाई। सुनो, सुनो, बहुत हमसे चटर मटर बतकही ना किहो छोटकनू, जानेव कि नाई? जब हम आए ना ब्याह थवे कहिया, त तू नान नान रहो, कच्छा नाई पहिर पावत रहो सुतारे। अब आज तोहरे बतकही निकरत है, मने उनके बाप, महतारी, भाई, भौजाई सब मरिवा राने, केउ नाई है, सब उछिंद होई गए, चला गए, चैला पाड़े हिया का? एकर अम्मऊ मरि गई, एकर बप्पऊ मरि गए, एकरे भाई हइये नाई है, बहिनियो नाई है, चाचा चाची है। हाँ, तो सब मरि वरान रहा, तब तू कूड़ा कबाड़ा बटोरी लायो। अरे हमारे जीजी, अरे हमारे जीजी, ना बोलो हमरे कल्लू के पापा के। अरे कल्लू के पापा, जाओ ना घरा छोड़ी के। कम से कम तू रहबो, चाहे जवन करो, लड़कवन कई तो देखबो ददई। अरे हमारे कल्लू के पापा। सुनो, ई सब बवारा बतकही हम सुने नाई आई, जाने कि नाई? चलो, हमें जल्दी से बेड पर बैठाओ और खाना बनाए के हमें खातिर दियो, हम भुखान बाटी। इनका सबके पंचायत हम नाई सुन पाई, इनका मटको भैंसियो कहिया, और इनका पतर सुटको कहिया, इनका कलोटो का, इनका बुढ़ंचो का। हम केहू पंचायत नाई सुनाए आई, ना केहू पंचायत सुन पाई। हम सबके झोंटवा पकड़ के उचार दियो। अरे, अरे, अब ई कौन बात हो यार? हमार महतारी हुए, हमार भौजाई लोग हुए, हमार मेहरारू हुए, तो अब ऐसे तू सबका बोलबो? तहार महतारी, तहार भौजाई, तहार मेहरारू हो, तोहार हो, हमार केउ नाहीं हो। और ये सुनो, तू कहत रहो अपने मेहरारू को हम छोड़ दिए, ये छोड़ दिए, कौनो मतलब नाहीं राखित है। और तू चिपकी जात है, तू चिपकी जात है ना, देह भर भसम होत है। बस इतने कहिए दूर रहे, इनसे बोले बतुआ के नाहीं है, तू जाने कि नाहीं, नाहीं तो तहार हम करनी बनाई दिए। हाँ। बस इतने करहौ, नाहीं तो थूर दियब, जानियो कि नाहीं। मेहरारू रोए रही है, हमार महतारी परेशान है, भौजाई लोग हमार परेशान है, कौनो विधे सबका समझाइत है, और तू उल्टा पलटा बोलत हो, नहीं? बदतमीज कहूँ का। ए, काव कहत हो, काव कहत हो? जबान सोझ कइके बात किहो। हाँ, बस इतने कहा है, नहीं तो हम तोहार यहाँ मार गारी नहीं सहे का ही। ऐसन है ना, अब यही तुम्हें हम बताइत बाटे कि जवन तू लेबे हो, तवन लइ लियो, चुप्पे में निकल लियो, बस इतने कहा है। हम अपने मेहरारू का, अपने महतारी के दुख नाहीं सह पाइब और ना सुन पाइब। दू दहिजरा के पूत, तोका भगवती माई लइके चली जाए, तोका खटिया निकले, दुनिया मार निकले, तोका पचार निकले, भगवती है जब हेंगा के लइके चली जाए। बट हरामजादी, कुतिया, कमीनी, बदतमीज, नालायक। ले पैसा ई लगे निकर, निकर, निकर हरामजादी, निकर ई लगे निकर। ले पैसा जा। का बा कल्लू पापा, कुछ कहा था? नाही कल्लू मम्मी, कुछ नाही कही, तू ना परेशान हो, हम बाटी, हमरे रहते हुए तू परेशान ना हो। बाबू, लागत हम बहुत बड़ा गलत कदम उठाई दिहन का, यह एकरे चक्कर में पड़ि के। ऐसे नहीं तो हमरे मेहरारू है, चाहे जैसन बाटे, लेकिन हमार सम्मान और इज्जत तो करत ही। ये चिथरुआ सारे के बहकाव में हम आई गयन, लागत है बहुत बेकार मेहरारू है। हाँ भैया। अरे, ये बताओ सारे कि इनका जबान बहुत तेज है। अब भैया, वो तो हम कुल जनते है। एक काम करो, कुछ मुद्रा दियो तो कुल सलटाई दियो। ठीक है चिथरू, हमें तू जौन कहबो तौन हम तुम्हें देब, लेकिन इन्हें सलटाओ। अब कल्लू के मम्मी, तू परेशान ना हो यार, हम बाटी, तू चिंता काहे करत बाटियो? अब भौजी लोग, ई कुल जुग जमाना हुआ है, देख लिहन, जाने हो, हमहू सही बाटी।